भैया, देसियवा चाहे, हाँ। चाहो अंग्रेजियवा चाहे। लैटरिन। एक जने जात है तो एक जने आवत है, एक जने जात है, एक जने आवत है ना। मेहरारू चाय बनवत बनवत परेशान होइ गई है। अब का करी? ई राम कोप देखा, अब हमार तो जीव उबिया गइ बा। अब हम तनी खोद लेई आलू आपन, नाही तो बहन के फिर पहुँच जाई। हाँ, प्रधानी चकचकान। राम राम, बाकी राम राम। राम राम, राम राम काका। भैया। का भैया? अरे ऊ हम कहे, हाँ। अबकी दाईं लड़त रहे। हाँ। लड़त है? हाँ, अबकी दाईं हम लड़त रहे। भाई, अच्छी बात बा, लड़ा। हाँ। जनता वोट दे तोहका। हमरी ओर जनता मुँह मुँह बोलत बा। मुँह मुँह बोलत है? हाँ। साहब, राजू तोहका के रोक पाए? हाँ। हाँ। तोहका जवन कमी होए हमें बताया, देसियवा चाहे, हाँ। चाहो अंग्रेजियवा चाहे। लैटरिन। अच्छा, अच्छा। तब तो राजू तोहरी के यहाँ क्यों न आई है? ऐसन बा ना, गाँव में जितना प्रत्याशी आएन है, कम से कम बीसन जने लड़त हैं, जाना। हाँ। सबेरे से हम चाय बनवत बनवत परेशान होइ गए है। और का नाम के तू एक ऐसा हवा तू है, जाना। लेकिन जा कह देत हई है, तोहका केहू न हराई पाए हो। तू हमार आशीर्वाद बा है, तू जीते बैठा है। हम इनका पीठ ठोकत है, ये अबकी विजयी। जा, तोहका केहू न हराई पाए हो, जा। जियो भैया जियो। हाँ। चला ठीक बा, हम चलते ही हैं। एक मिनट, एक मिनट रुको तू, जाना, हम आवत ही है। चला ठीक बाटे। हाँ, तनी दू चार आलू मेड़ी खोदा तो हम आवत ही। चिंता हमें रखा। अरे खोद, खोद, खोद। हाँ, बीने हम खोदत है, हाँ, बीने। खोदा, खोदा। जल्दी तनी खोदन, मार दे। हाँ, हाँ, खोदा भाई, ये तनी ऑटो, ऑटो बना रहे, तब ठीक बा। इनके लिए चार और सौ दे आइए। का हो, ये रहा बराबर। हाँ। राम, राम, खड़ा, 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 खड़ा। ए, अलुइये खड़ा। वही अलुइये, जब राजू अलुइये होए तब ने। आलू बब्बन की है। का हो भाई, इतना ही खोदा तू? नाही, खोदत है भैया। खोदत है। खोदा राजू, जल्दी, जल्दी। हाँ भाई। हाँ। ए, का हो भैया, ये कुल का हो भैया? हाँ? ये कुल का हो, कहाँ? अब हमहू लड़ब ना। कैसन भैया? कैसन भैया का हो? हम सबेरे से गांड़ फाड़ के चाय पियावत पियावत, हाँ। तू साहब फ्री में प्रधानी लेबा, हाँ। तो का हम चाय पिया के प्रधानी न ले पाइब? हमहू लड़ब। मतलब आलू खोदा तो का ना लड़ब? आलू खोदा दियो, ओकर बाद कहता हमहू प्रधानी लेब। इनका देखा ले। आलू खोदेन हमार। आई, क्या हुआ है? आवा दिखाई आवा। ए देखा। क्या? सुना। हाँ। ए, यहीं आवा, यहीं आवा। हाँ। सामने बात करा हमरे। हाँ। हम अबकी लड़ब त लड़ब। केहू न रोक पाए। हम 400 वोट बा है, और लेके हम लड़ब। हम जीते बिदे नाहीं लड़त है, जानत है केथा बिदे लड़त है ये? हाँ। हम सबेरे सोए के उठी थे, त 20 प्रत्याशी हमरे किहाँ पहुँच जात हैं। जाना, हम केकर केकर मुँह जोगाइब? हमरा कुछ समझ में आवत नाहीं ना। लड़ब त एक ही फायदा बा, जानत है? जानत है? हाँ। लड़ब ये एक ही फायदा बा है कि कम से कम हम लड़ब त हमरे किहाँ केहू आए ना वोट मांगे। आए तो ने। हाँ। हाँ। अरे भैया, लेकिन हमका तो एक बार जीते दे। हाँ? अब की ये जाए भैया, जीते दे। अगली साल तू खड़ा हो जाया भैया। ऐसे जैसे तू करता है ना, हाँ। ऐसे हमरे लगा सब आई करत है। सब आई करत है। हाँ। ई कवन बात है? का तू सोचत है कि तोहई के हम बहुत मानत रहे हैं? हाँ। हमार सब है। सब है? हाँ। हमार के है? हाँ? हमार के है? तो तोहरो जैसन बनाए होबा। हमार सब है, सब सुखी रहे, खुशी रहे। हम जीते भी ना लड़त है भैया, ये हम अरे भैया, हमार 5 साल से काम करते हैं प्रधान जी। होता है, अगली साल खड़ा हो होता है। अच्छा, हमार नाम राम औजार है। हाँ, लड़ा तो लड़ा। हाय गाइस, हमारी वीडियो अच्छी लगी हो तो लाइक सब्सक्राइब जरूर करें और हमारे कॉमेडी पर ध्यान दें। और यह वीडियो किसी भी भाई को अगर बुरा लगे तो क्षमा मांगते हैं, इसलिए कि ऐसा हो रहा है, ऐसा हो रहा है, वही दिखाए हैं। और ध्यान दीजिए हमारे चैनल पर। धन्यवाद।